ई हमार दुलहिन समझे के कोशिश काहे नहीं करत है? हैं? हमका जबरदस्ती हमार दूसर बियाह करावा चाहत है। हियाँ काहे बैठी आए के? हैं? हुआँ खाना परसा धरा है, खाना न खइहैं? हैं? जब तक तोय खाना न खइहे, हमहू न खाबे, ठीक है? तोय तो जिद पकड़े बैठी है कि जौन है कि हमार शर्त पहिले हाँ करो, तब हम खाना खाब, तो हमहू न खाब। ई का नौटंकी चल रही है? खाना नहीं खात जातो, हैं? हुआँ आरती बैठी थरिया मइहाँ परसे बनाती है, और जब तू ना खइहे तो वो जाए रही, वहाँ ना खाई खाना पीना। कुल बेज अम्मा ना तोहिन बोयब, ई जौन ई करवाए रही ना, ई सब तोहरे काम आही, तोहार आ चुगलहा काकी। तो का करी, हैं? हमारी मुरादी पूरी हुआ के चाहिए घर में, हमार अकेले बेटवा है। अब बता, हम नाती पोता ना खिलाई? सुन लिया जाओ कान खोल के, जब तक तू मन से खाना ना खाइए, हमहू ना खाब। चलो संगीता, अब हमका चले दियो, हम जान गए ना, तू मन से हमहिन से नाराज हो, हमसे दिक्कत ही है ना, तबे तो हमार बनावा खाना नहीं खाए आज कऊ। हमहू जाइत है जीजा, हम जाइत है। हाँ चलो, तुमका हम जौन है कि बैठाए दे अपना बस पा, चली जाओ। ए आरती, हम तुमसे नाराज नहीं, तुमसे गुस्सा नहीं, काहे जातु है? हम कहा रहे कि हम तुमका लइके चलबे काका काकी के पास। तू हमारी सहेली आयो, हमार मन नहीं जानी पायो, हम तुमसे काहे नाराज रहबे? जौन नाराजगी है हमरे इनसे है, हस्बैंड से। तो का करी संगीता, काहे नहीं हमार हाथ का बनावा आज तहरी खायो? बियाहे का पहिले तो बड़ी जल्दी खातू रही, आय? अब हम तोहे ससुरे का करी रुकी के, जब आज हमार अतना अपमान होई गवा है, तो का करी हम रुकी के बताओ? हमरे हाथे का बनावा नहीं खायो। अरे पतोहिया सच्चाई बताए काहे नहीं देती, आय? जो फैसला होई देखा जाई। ई का कहतू अम्मा? तोहरा दिमाग खराब होइगा? आखिर कौनी सच्चाई कि तुम खाना नहीं खातू, भले तुमसे जीजा से कुछ बहस होइगा हुए, हमके का करे के, लेकिन आज बड़े मन से हम सोचा रहे कि अपनी सहेली का सरप्राइज दई, उके मन का तहरी बनाई, लेकिन नहीं खाए तो आज हमार दिल टूटी गवा है। हम चाहे अपने घरे मारी जाई, चाहे गरियाई जाई, चाहे हमार सौतेल महतारी, चाहे जितना करे, लेकिन अब तोहरे लगे न फोन करब, न तोहरे घरे आउब, न शिकायत करब। ए आरती, एक बात कहैया रहन, हम कुछ मांगी तुमसे दिया हो? ए संगीता हमारी सहेली, ऐसा कब कुछ भवा कि तुम हमसे कौनो चीज मांगे हो हम दई ना? आय? कब भवा है? तुम हमार जान मांगी है तो जान हाजिर है हमार सहेली तुम्हारी खातिर। तो ठीक है, हमका वचन दियो कि जब हम तुमसे मंगबे उ खाली ना जाए, और जौन है कि उ की खातिर में ना करे। अरे ई का कहतु है जौन है संगीता? हम ऐसा कबो भवा है कि कबो कुछ कहे हुआ मानी ना? ठीक है, हम वचन दई थे, जौन तुम कहियो और जौन है कि हम जौन है कि मिनहा ना करब। हमरे लगे जौन है, हम जान दिया का हाजिर हैं। कैसी बात करतु हो, बचपन की तू हमारी सहेली आहियो, आय? लेकिन अगर खाना ना खाइहो आज हमरे हाथे के बनावा तो आज हम जाए रहन। खाबे, खाबे आरती, काहे ना खाबे? बस अब वचन दिहो तब वचन से मुकरेव ना, वादा करे हो। हम वादा करी था संगीता हमारी सहेली का, हमसे का उम्मीद है बताओ ना, हम का दई सकी तुह का? ए आरती, अपने आप का दई सकतु है। तुम ना इनके हमरे आदमी के साथे शादी कर लियो। ई का आया कहा तू है संगीता? हम उनका जीजा कही थे और उनके साथे बियाह काहे कर लई है? तोहार बियाह जब भवा है तो हम काहे बियाह कर लई? ए आरती, तुमका कहीं भी समझाई, तुम तो जनतु है 4-5 साल बियाह होई गई, हमें लड़का बच्चा नहीं होती, तो हमार सास चाहती है कि जौन है कि हमरे घर का वंश आगे बढ़े, लड़का बच्चा हुए, चाहती है कि दूसर बियाह कर लियो, आ हमहू यही चाहित है। ए आरती, वादा करे हो, ई वादा से मुकर नहीं सकतु तुम। ई का कही दिहो, ई कौन वचन हमसे लेवाए लिहो? हम तुहारी अब सवती बन के रहबे ई घर मा, ई कैसे होई सकत है? अरे हमार महतारी सौतेली, हमार बाप चाहे जौन, चाहे जहाँ शराबी कबाबी का बियाह कर दिया, वो हमका मंजूर है, लेकिन हम तुहारी सवती बन के तुहार जगह लेके ई घर मा हम नहीं रह सके दादा, इतना बड़ा पाप हमसे न कराओ। बस अपने वादा से मुकरी गई, यह वादा करे रहे। बस जान गए ना, जान गए ना कितना तुम हमका बचपने से प्रेम करतु है, जान गए ना। जब अपनी सहेली खातिर तुम जौन है सहेली का बात नहीं मान सकतु, एक छोटी सी अपनी सहेली ख्वाहिश ना पूरा कर सकतु, काहे की सहेली? काहे जबरदस्ती उसे हाँ करवावे में लागी है? उसे हाँ जबरदस्ती करवाए रही यही खातिर, हैं? हमहू से हाँ करवाए रही। ए आरती, तुमका पता है, यह हमारी ही बात के लड़ाई है। कहती हैं कि आरती के साथे शादी कर लियो। बता, तोहरे साथे शादी करी, हम इनके जिंदगी बर्बाद करी, हैं? इनसे हम कितना प्रेम करीत है, तुमका पता है आरती? ए आरती, अब हमका तुमसे कौनो शिकायत नहीं, लेकिन इतना जान ली ना, तू हमारी खातिर कुछ नहीं कर सकतू जिंदगी में। यह दोस्ती का फर्ज निभायो है। आज से हमारी तुहारी दोस्ती खत्म। ठीक है, जो तू यही चाहतू है, यही पर तुहारी दोस्ती अटकी है। हाँ कर दियो, बियाह कर लियो, हम पूरा कुल वादा माने के तैयार हैं। ठीक है, जौनी तना बचपने से हमार सहेली बन के तू रह्यो, सवती बन के हम न रहबे तोहरे साथे, सहेली सहेली की तरह रहो, तब तो हम बियाह कर ल्याबे। लेकिन एक बार उन्हन से तो पूछ लियो, करे तैयार हैं तोहरे हस्बैंड कि नहीं? अरे उ सब हमार काम आए, बस तुम हाँ कर दियो ना, बस ठीक है। अब तुमहू से हम ई बात कही थे, हम तो अपनी सहेली का मनाई लीना, लेकिन तुमहू बियाह करे का हाँ कर दियो, राजी होइ जाओ, नहीं तो फिर समझ लियो कुछ भी होइ सकत है। कुछ भी का होइ सकत है? जबरदस्ती वही का मनायो, जबरदस्ती हमका कही रह्यो। तो ठीक है, अगर नहीं करे बियाह तो अब तुम देखिन लियो, हम जाई जाए वहाँ जौन पिछुआरे जौन गड़ही है, वहीं हम कूद के अपन जान दे दिया। तुमका का लागत कि हम ऐसन बोली रहे ना? अब हम जाई सही में तुमका हम देखाइन दियाब, हमार छोटी सी एक ख्वाहिश नहीं पूरी कर सकतू। और या भैया का करवाए रहे आई घर मा, अबहिन सही में यह ना कूदी जाए। रुकी जाओ, अच्छा, तुमका जान दिए कौनो जरूरत नहीं न। जब तुहार यह ख्वाहिश है कि ई घर मा तुहार मन के चले तो मन के चली, ठीक है, हमहू हाँ करी थे। यह अगर पहिले करे होतू तो इतना नौटंकी काहे करे के पड़तै? ए पतोहिया, बियाह के तैयारी कर, और आरती घर मा संदेश पठाई दे। अरे सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, आगे सब करे के जिम्मेदारी हमारी है। आज हम जौन वादा करेन उ निभाएन खाली अपनी सहेली खातिर। हम नहीं चाहित रहन कि हम अपनी सहेलिन के सवाती बनी, लेकिन ई हमारी संगीता अपन कसम धई के का कराइन आज हमसे। आज हम बहुत खुश हैं ना, हमार आरती, हमार सहेली हमारी खातिर कितनी बड़ी कुर्बानी दिहिन ही। का बड़कई जिज्जी, सुना तुम अपनी सहेलिन के बियाह कराई दियो अपने मनसवा से। भुनभुनात ना जा सब जनी, परछन कराओ हमार नइकी पतवाह का। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौनी करी सासु सुहागिन, परछन कौनी करी सासु सुहागिन। परछि लियो हो सासु धीरे धीरे, परछि लियो हो सासु धीरे धीरे। चलो आओ, हमार सहेली, आओ भीतरे बैठो चले। जा पतोहिया जा, अपनी जौन है कि मुँह दिखाई के रसम असम करवाई लिया, जौन जौन करवावे के करवा जा। बेचारी के आँखिन से झर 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 आंसू बहत, जैसे लागत जबरिया न बियाह करावा गा। कुछ दिन बाद। ए संगीता, जौन है कि हम तोहरे मूड़े में तेल लगाई थे, कौनो गाना गाई दिए, जैसे हम पंचे बचपने में यहाँ दोनों जनी जब जाइत रहे ना आम आम टूरे तो गावा करीत रहे ना। आरती, अब तोहार बियाह होई गवा है, तोहू गाय दीन करो। शुरू से बचपने से सासू अम्मा हमहिन से गाना गवावती हैं। तोहार दोनों जन सहेलिन का प्यार प्रेम देख के हमका बहुत नीक लागत है। नीक लागे हो सखी हमार सजना, नीक लागे हो सखी हमार सजना, हमार सजना हो हमार सजना, नीक लागे हो सखी हमार सजना। सासू कहै बहू बरतन मांजा, बरतन मांजा हो बरतन मांजा, ओ सैया कहै ना ना हो धना, करिखा लगी जइहै हमारी धना, करिखा लगी जइहै हमारी धना। नीक लागे हो सखी हमार सजना, नीक लागे हो सखी हमार सजना, हमार सजना हो हमार सजना, नीक लागे हो सखी हमार सजना। अरे सासू कहै बहू झाड़ू लगावा, झाड़ू लगावा, हाँ झाड़ू लगावा। सासू कहै बहू झाड़ू लगावा। अरे साजन कहै ना ना हो धना, गरदा लागी जइहै ना हो धना, गरदा लागी जइहै ना हो धना। नीक लागे हो सखी हमार सजना, हमार सजना हो हमार सजना, नीक लागे हो सखी हमार सजना, नीक लागे हो सखी हमार सजना। आइ गयो, का लइके आए झोरा मा? अरे, साड़ी खरीदत रहन तोहरी ताई, तो हम कहा उनहुन की आरती के ताई खरीद ले, दुई जन के ताई खरीद के लावा। अब जब दुई मेहरिया हैं, तो दुई साड़ी तो खरीदैन के परी, का हुआ एक साड़ी से काम चली? दिया जाए इन दोनों जनिन का। हले, देख लिया जाओ। हले आरती, जौन तुमका मन पसंद लागे पहिले तू लइ लियो, फिर हम लइ लेब। अरे, ई का कहा तू संगीता? हले लियो, जौन तुमका पसंद लागे पहिले उ तुम पहिनो, उनकी बाद ही हम पहिन लेब जौन द्या हो। अरे नाही नाही, तुम नई नौधा, हमार बियाहे के 4-5 साल होइ गए, तुम्हरे बियाह अबहिने भवा है, तो तुम जौन नीक हुए सबसे वो तुम लइ लियो अपने मन पसंद के। अरे ई का कहतू है जौन है कि हम खुश है ना, जौन तुम द्याहो वो हम लइ लेब। अब झुआरा ऐसी वैसी करा करिहो कि निखारी के अपन जौन जइका पहिरे ओढ़े के पहिर ओढ़ लियो। जा धरिया जा भीतरे हमारी हिस्सा वाली, हम बाद में यहाँ अपन देख पहिर लेबै। अच्छा चलो ठीक है, तो हमरे कहे से ना ल्याहो। चलो खाना वाना चढ़ाए दीन जाए दुई जनी। चलो। अरे बेटवा, तोर नई नौधा शादी भय, कामे पर से छुट्टी ले ले कुछ दिन के लिए, आ जाए के आरती वारती के घुमा लाओ जाए कहूँ। अम्मा, आइत हम चौराहे पर से। हमार बेटवा शरमाई गवा, अब अपने आप थोड़े कही, हमका लागत कुछ और दिमाग हमका लगावे के पड़ी। बड़की पतोहिया, ओ बड़की पतोहिया। हाँ सासू अम्मा, आइत है। हाँ सासू अम्मा। ए बड़की पतोहिया, बहुत जरूरी बात है, तो बैठे तो सही। बड़की पतोहिया रे, जब हम कही तो ओका ध्यान से सुनू। हाँ हाँ सासू अम्मा, बोलो। कहित है कि कुछ दिन की खातिन तो चली जा अपने मइके। ऐसे तो आरती और हमार बेटा बनवारी दोनों बातें नहीं करती, कब हम देखी थे। जब से बियाह भवा, जौन सामान सट्टा लावत तोहिन का पकड़ावत ही, ऐसे बात बने वाली नहीं ना। कुछ दिन के लिए जब तो अपने मइके चली जइहे नइहरे, तबहिने तो ई दोनों एक दूसरे से बतलइहें और खाना पीना मांगिहें। ऐसे तो ई तोहिन से जौन है कि सब चीज बनवरिया मांगत खाना पीना, तो ऐसे बतलाए के मौका नहीं मिलत है। और कुछ बोल बतकही हुए के चाहिए ना, तो चली जइहे, समझ रही ना हम का कहित है। अरे हाँ सासू अम्मा, इके बारे में तो हम सोचबे नहीं भवा, खाली बियाह कराए दी ना बस ही। ठीक है सासू अम्मा, हम कालिन सबेरे में प्लानिंग बनाइत है, हम चली जाई नैहरे, फिर तो एक दूसरे से बोलिहें बतलइहें, आखिर बोले बतलाए परबे करी, वही उनके आरती कपड़ा छटिहें, खाना पीना मंगिहें उन्हीं से, नहीं तो हमहिन से सब काम करवावत ही। बस बस पतोहिया, यह समझावे का रहा तोहिका। हमरे घर में नन्हा मुन्हा मेहमान आई जाए एक बार बस ही, और का चाहिए हमका पंचन कइहाँ। अरे सासू अम्मा, बस यही तो हमहू का इंतजार है। संगीता हो, अरे हमका मिर्चा नहीं मिलत, का जाने झूरी कहाँ रखे। आइत है आरती, आइत है। हे सासू अम्मा, हम जाइत है। हाँ हाँ, जा पतोहिया जा। बनवारी के महतारी, हाँ, वा बैठा वा चुगलहा की अम्मा, आओ। अरे कुछ बात वात बढ़ी आगे कि नहीं? अब तो बियाह शादी होई गवा है, जल्दी खुशखबरी आवे तोहरे घरे, यह इंतजार हमहू का है। हाँ हाँ चुगलहा की अम्मा, बसी। अब जनतुआ है, जबरियन शादी भई आरती का, जबरियन हमार बेटवा नहीं माने के तैयार रहा, थोड़ा टेम तो लगबे करी। हाँ, चुगलहा की अम्मा, हम अपनी बड़की पतोह से कहा तो कुछ दिन के लिए नैहरे चली जा मइके, तबहिन तो दोनों जने अपन एक दूसरे बोलिहें बतलइहें, टेम निखरिहें। और बड़की पतोहिया रहत तो जनतुआ बनवारी फिर इके अलावा कहू के देखा नहीं चाहत। हाँ हाँ, उ तो हइये बनवारी के अम्मा। बस वह ये बहिन बताए ना, अब काल का तैयारी वही के जाए का नैहरे। आरती, कुछ दिन के लिए ख्याल रखियो हमारी सास कइहाँ, अपने हस्बैंड कइहाँ, ठीक है? हमारी जिम्मेदारी थोड़े बनत है, अब तो बियाह होई गवा तुहार। ए संगीता, ई का कहतू है? तू तो जाए रही अपने नैहरे, हम जौन है यहाँ अकेले कैसे हम रहबै? अकेले कैसे रहिहो मतलब? अब बियाह होई गवा तुहार, हस्बैंड तोहरे साथे हैं, आई अकेले कैसे रहिहो? तुहार घर आए, कुछ दिन के लिए जाए का, अम्मा के तबीयत खराब है, जरूरी है। हाँ रे आरती पतोहिया, जाए दे। ऊ का भाई देखे के मन रहा, अब जौन है तोहार जिम्मेदारी बनत, तोहार बियाह शादी होइगा, अपन जौन है कि घर दुआर देखा, ओहू का घूमी आए दियो। जब वहाँ आई जाए लौट के तो तुम चली जाए मइके घूमी आयो। ए सासू अम्मा, हम मइके न जाबै। हमार जनतू सवती महतारी है। बियाहे का पहिले तो हमार रहे के हिम्मत नहीं परत रही, जबरियन रहित रहन। लेकिन अब हमार बियाह शादी होइगा, अब हमार यह मइका, यह नैहर, यह ससुरारी। अरे तो आरती पतोहिया, तोहिका दिक्कत ही का है? आराम से रहो, आय? सासू अम्मा, वो बात नहीं ना, लेकिन हमार सहेली रहती रही संगीता हमारे साथे, तो हमका नीक लागत है। आ चली जइहें तो हम कैसे अकेले रहबै? देख लिए सासू अम्मा, तोहिन समझाओ। अरे तुमका अकेले कैसे रहे के? अपने हस्बैंड के साथ है, अपने सास के साथ है, सहेलिन थोड़े जिंदगी भर रहिहैं साथे। कपड़ा लत्ता टाइम पर जौन है कि उनके छाँटि दियावा करियो, सास के और इनके अपने हस्बैंड के प्रेस व्रेस कर दियावा करियो, ठीक है? हम चलित है, 10-15 रोज बाद ही अउबै। बस एक बार काम बन जाए बस। अरे तो हम लई चली तुमका घुमा लाई तो देख दा के अम्मा का लौट आओ तू। अब 10-15 दिन की खातिर रुके कौन जरूरत? तोहिका पता है ना तोहरे बिना हम नहीं रुकित है, हमका नीक नहीं लागत है। अब 10-10, 15-15 दिन की खातिर जाए रही तो। ए जी, ई का कहत हो? अरे तोहार अब दूसर बियाह होइगा, उहा तो तोहार मेहरिया आई, आई आरती तो, आखिर उहू का देखो भालो, हमहिन थोड़े है ना अब। जा तुमका जौन मन हुए जौन करो। अरे कतना पाछे भगी अपने मेहरिया से, एक न एक दिन तो तुमका एक होवइन का है। जा पतोहिया जा, तो हियाँ के टेंशन ना लिया। ठीक है सासू अम्मा, हम चलित है। ए आरती, बस हम लौट अउबै 10-15 दिन में, टेंशन ना लियो। मैं चली, मैं चली अपने नैहर के गलियां में, मैं चली। ए नइकी पतोहिया, काहे टेंशनियात है? आइ जाई तोरी जौन है सहेली, आइ। अरे थोड़े दिन अपने जौन है कि हस्बैंड के साथ टाइम दियो, बिताओ, आइ। तोहार नई नई शादी भई, सहेलिन के तोहरे चपकी रहे के चाही, आइ। जौन तोहार धर्म कर्तव्य है उ निभाओ। अपन पत्नी धर्म निभाओ। ठीक है सासू अम्मा, अच्छा हम काम धंधा कर लेई जौन घर मा परा है। यह शर्माई गए। चलो ठीक, अब हमारे बड़की पतोहिया चली गई, अब ठीक है, दुइ जन का टेम तो मिली, एक दूसरे से बतलइहैं बोलिहैं अपन। अम्मा हो, कहि दियो हमारे कपड़ा दइ दिए, हम जाई जौन है कि अपन कपड़ा धोइ लियाब, और धोइ के अपन जौन है प्रेस उरेस कर लियाब। ई का कहत है, जब तोहार बियाह भवा तो वहू का तो मौका दिया माई, वहू का काम धंधा कराई दिया। कहि दियो धोए डरिहैं, अच्छा हम ना कहबे, तुमका कहे के हो तो तुम कहि दियो। ए बेटवा, हमसे संदेश काहे कहा? तो डायरेक्ट नहीं बात करा जा सकत तुमसे? आई आरती से कहि दिया, तोहार मेहरिया ही, तोहार हक है पूरा कहे का। हे भगवान, अतनी दूरी दूरी भागत एक दूसरे से दूनौ। कुछ दिन बाद। बिटिया रे, ले, तोरी खातिर तोर भौजाई पूड़ी बनाइसी। ए अम्मा, हमार खाए के किंचो मन नहीं ना अम्मा, सही बताइत है। का होइगा बिटिया, तबियत त तोर ठीक है? का जानी काहे अम्मा, सुबेरन से हमार जू मचलात है, उकिलात है। का कहे बिटिया, ई जू उकिलात है? ए बिटिया, कौनो खुशखबरी त नहीं ना? ए अम्मा, का तुमहू फालतू के बातें करती हो? आज 5 साल होइ गई हमरे तो कुछ नहीं, तो अब कहाँ से होइ जाई? जो डॉक्टर मना कर दिहिनी। ए नंदरानी, कबो कबो ऐसा होत है ना कि डॉक्टर मना कर देत, लेकिन भगवान फिर भी चमत्कार कर देत है। हमका तो लागत तुमका टेस्ट करावे के चाहिए अस्पताले जाए के। हे भौजी, तुम मंचे का लइके बात बैठी गई भाई? अउ का, का पता जौन है भगवान चाहत हुए कि तोहरे कुछ होई जाए, जाहे खातिर बियाह शादी करवाए आरती का, अउ का पता जौन है कि तोहरे होई जाए, आरती को होई जाए। ए भौजी, तुमहू पंचे जौन बातें करतू है। ना हुए तो हमरे साथे चला, हम टेस्ट करवाई देई चले। हाँ रे पतोहिया, ठीक कहे, लइ जाए टेस्ट करवाई तो भगवान दई दिए तो अच्छी नी बात है। ए अम्मा, का बात करतू तुमहू, का दई दिए? हैं? 5 साल से नहीं भा, अब का होई? अब का होए? अब आरती का शादी करान जाहे खातिन तो वही के होई तो ठीक ही रही। हैं, हम का करबे लड़िका फरिका? अरे ई का कहत बिटिया, आरती के बियाह करवाए हम मानित है, लेकिन तोहरे होई जाई, आरती के होई जाई, ते मा दिक्कत ही का है? आय, 5 साल से आज तक का तुम तरसतू रही दीदी लड़िका खातिन, अब होई जाए तो कहतू हमरे का करे के होई? चलो ही लग गए उठे, हम चेक करवाए के लाइत। ए भौजी, तुम नहीं मनतू है अम्मा, तुम नहीं मनतू तो तुम्हारी तसल्ली के लिए हम चेक करवाए आइत। हाँ बिटिया जा, हमका तो लागत है भगवान कृपा बरसाए रहे। हे भगवान, आज हमार आरती पतोहिया बेटवा जौन है अस्पताले गए, जौन हम सोचित है, भगवान हमार मुराद जरूर पूरी कर दियो। बस आवे तो रिपोर्ट का पता चलाए। अरे हमार पतोहिया आइगे बेटवा, हे पतोहिया, जल्दी बता का रिपोर्ट में निकरा, हमारी एकदम बेचैनी होई रही। ए सासू अम्मा, हम का बताई, बतावे त हमका अपनी सहेली का पहिले रहा खुशखबरी, लेकिन सहेली हियाँ पे है नहीं, सामने तोहिन मिली। हाँ हाँ पतोहिया, हाँ, का भवा फिर? ए सासू अम्मा, तू दादी बने वाली हो। अरे वाह, जाहे का इतने दिन से बेसब्री से इंतजार रहा, फाइनली भगवान हमारी मुराद पूरी कर दीहिन। अब तो हम पूरे गाँव में यहाँ घूम घूम के नाचब, पूरे गाँव लड्डू बांटब। बस ये हमारी बड़की पतोहिया आवे जल्दी से, वहू खुशखबरी बताई। ए जी, हम का कहित है, हमारी सहेली संगीता का फोन लगाओ, और उनका आज बुलावा जाए, उन्हें तो खुशखबरी दीन जाए, कतना खुश होइ जइहैं, जाहे खातिन हमार तुहार बियाह कराइन ही, उनके मुराद पूरी होई रही आज। हाँ भाई, देखो फोन लगाइत है। हेलो। हाँ। अरे यार, हम आनी लइ जाई आए, हमका बहुत बड़ी खुशखबरी बतावे का है। अरे भगवान, ई कैसे जानी गए? अरे खुशखबरी, अरे हमहू के बतावे का है, जौन है कि आने ना हम आए रहे ना। अरे ई का कैसे पता चली गया पहिले ना? अच्छा ठीक है, हम रखित है, तैयारी बनाइत है। ए अम्मा, ये आरती, तोहरे सहेली संगीता कैसे पता चली गई? वो तो अतना खुश से कहती, हम जानी तो खुशखबरी हम खुदे तुमका बतावे आए रहे ना, आओ बताए तो नहीं ना फोन करके। अरे नाही जी, हम तो तोहरे साथे रहन, हम कहीं बताई दिया अब। का पता शक लगाए हुए। हमारी पतोहिया जरूर सोचत होई कि खुशखबरी तो यहाँ है। ए नंदरानी, देख्यो, हम तुमका अस्पताले जबरदस्ती लेके गए, देखे भगवान 5 साल बाद सुन लिहिन। सही कहे भौजाई, हमका तो उम्मीद नहीं रही। अब हम जाई जाए सबसे पहिले अपने बूढ़ा का खुशखबरी दिया जाए, अब फिर तो अब बाद में यहाँ अपने मनसवा का, फिर सहेली का यहाँ। ई तो हमका उम्मीद नहीं रहे कि भगवान हमारी सुन लिया है। ए बिटिया, जा रही, अपन ख्याल रख्यो, ठीक है? जाओ, आराम से जायो। ठीक है अम्मा, आज तो हमरे खुशी का ठिकाने नहीं ना। अब बस हम जाए के हुआँ फोन करब पहुँच के। ठीक है, जाओ। आज सुन के सासू अम्मा हमारे मनसेधु खुश होइ जइहैं। जौने चीज का बेसब्री से इंतजार अत्ते साल तक का रहा है, आज एकदम खुशम खुश होइ जइहैं। देख लिहो सासू अम्मा, नंदरानी के मुरादी पूरी होइ गई। चला जाहे खातिन आरती का बियाह करावा, हमार काम सुफल होइ गवा। भगवान जल्दी जल्दी 9 महीना पार होइ जाए तो बैठ के अपन जौन है अपन नाती खिलाई। आज हमार सहेली आवे तो वही का खुशखबरी दई, जाहे को बेसब्री से इंतजार करत रही। हमारी पतोहिया आइ गई। ए पतोहिया, तोहिका बेसब्री से इंतजार करित रहे ना। सासू अम्मा, हमहू बेसब्री से मिले का सबसे बेताब रहे ना। आज तोहका हम बताए नहीं सकित कितना खुश हैं। अरे हमहू नहीं बताए सकित आज हम कितना खुश हैं। लेकिन तोहिका कसक पता चली खुशखबरी? अरे यह तो हम तुमसे पूछइया हन कि तुमका कसक खुशखबरी पता चली गए। अरे हमार सहेली संगीता, कहानी ना बुझाओ, फटाफट जौन है कि सुनाओ कतनी बड़ी खुशखबरी, जाहे खातिन तुमका बेसब्री से इंतजार रहा। हाँ रे पतोहिया, तुमका पता है जौन है कि हम दादी बने वाली है ना, तू बड़की मम्मी बने वाली हो, आरती छोटकी मम्मी बने वाली, हमार बेटवा बनवारी पापा बने वाला है। देख लिहे तो मोटकी चौंकी गई ना, हम कहा रहा इतनी बड़ी खुशखबरी है। ए हमार सहेली संगीता, तू बड़की मम्मी बने वाली हो। सही में आज हम बहुत खुश हैं आरती, बहुत खुश हैं। आज हमहू बहुत खुश हैं कि हम अपने सहेली का मुराद पूरी कर पाएन। अच्छा जाओ, दुई जनी मिलके कुछ अच्छा मीठा सा बनाई लियो बढ़िया। हाँ, आज इतना खुशी का दिन है। ए हमारी आरती, का खइहो? तुहार का खाए के मन है? आखिर महतारी बने वाली हो, जौन तुहार खाए के मन हुए ऊ हम बनाए देई। चले चलो। हमका तो तोहरे हाथे के सब कुछ नीक लागत है। अब ध्यान रखे का जिम्मेदारी तुहार या बड़की पतोहिया। हाँ, अपनी सहेली का ध्यान रखो। अब वह महतारी बने वाली, माँ बने वाली है, तो ओके खाए पिए का हर चीज का ध्यान तुम्हार रखे के चाहिए तुमका। ए सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, बहुत अच्छे से हम अपनी सहेली का ध्यान रखब। चलो संगीता, हम तुम्हारा बैग उठाए के लेके चली थे। अरे नहीं नहीं, ई का कहत हो? अब तुम माँ बने वाली हो, तुम भारी भरकम चीजें, अई बीत के चीज कुछ ना उठावा करो, हम उठाए ले आब। अरे हमारे मोटकी ध्यान रख लई अच्छे से। अब हम आपन खुशखबरी कैसे बताई? हमार सहेली आरती इतनी बड़ी खुशखबरी दीहिन, अगर हमहू बताई देबे तो ई सब जने हमार सहेली कम ध्यान रखिहैं, फिर तो हमरे ध्यान रखे लगिहैं। हमरे मनसवो हमहिन का चाहत है, हमरे ध्यान रखे लगिहैं, फिर हमका पता है, यही खातिर हम ना बतौबे। हमारी आरती का यहाँ मान सम्मान घट जाई। आखिर हमारी वजह से इतनी बड़ी बेचारी कुर्बानी दी, जबरदस्ती बियाह करिस हमारी वजह से, लेकिन उनका मान सम्मान ना घटे दिया। हम पूरा जौन अधिकार देवउबे, चाहे हमका भले, चाहे जही बीत रहे का पड़े, हम ना बतउबे। हे संगीता, का सोची रही हो? अरे कुछ नहीं सोची रही, का बनाई। जाओ आरती, तुम साथे अपन साथे मिले काम धंधा थोड़ा थोड़ा कराए लीन करे। ठीक है सासू अम्मा, हम जाइत है। ला मीठे में खीर बनाए ले, यह सही रही। ए संगीता। हाँ आरती बोलो। अब तो तुम खुश होई हो ना? बहुत खुश हन, बहुत आरती, इतना खुश हन, यही चीज का तो हमार इंतजार रहा है। आज हमहू बहुत खुश हन कि अपनी सहेली के मुराद हम पूरी करेन हैं। अब बहुत खुशी होई रही है। ए संगीता, तोहरे साथे रह के हमका बहुत अच्छा लागत है, फिर हमका कौनो चीज के कमी नहीं लागत है, अपने महतारी के कमी नहीं लागत हमका। हाँ, वो तो है ही। अरे अब तू बड़की मम्मी बने वाली हो, सोहर न गई हो? अरे पतोहिया, सोहर ओहर सुनाई दे, अब तो तोहरे घर मा नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला है। सासू अम्मा आए गई। हाँ हाँ, काहे नहीं भाई, बहुत दिन बई है, आज हमका पंचन के यह खुशखबरी मिली है, तो काहे ना सुनउबई। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भाई से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गई। जइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भाई से तोहर बुआ रिसियाए गई, बुआ रिसियाए गई, फूफा रिसियाए गई, बुआ रिसियाए गई, फूफा रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, बुआ कहि के बोल, फूफा कहि के बोल, बुआ कहि के बोल, फूफा कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। ए सासू अम्मा, खीर बनाए लई थे, सब जने खाए लीन जाई घर भरी। आ चुगलहा काकी के बोलाए ली हो। हाँ हाँ पतोहिया, काहे नहीं। बहिनी होरी, नेक्स्ट तीसरा पार्ट कल दिखावा जाई, आप लोग जरूर कमेंट करत जाए। जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी होरे जौन है कि कमेंट करें ना, उनका नाम ले लिया जाए। वीडियो बड़ी इंटरेस्टिंग है, तीसरा पार्ट के लिए कमेंट करत जाओ। अबे आगे बहुत अच्छी वीडियो है, बहुत अच्छा इंटरेस्टिंग स्टोरी है, तो आप लोग जौन है कि आगे जौन है कि पार्ट 3 कमेंट करत जाओ। तो काल के वीडियो में भैया बहिनी होरे जौन नाम लिहिन ना, उनके जौन कमेंट करें ना, उनके नाम ले लेत। संध्या बहिनी का कमेंट है, करिन है कि बहुत सुंदर गीत गाया जीजी आपने, बहुत अच्छी नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से, और पार्ट 2 हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है पूजा कुमारी बहिनी का, कमेंट करिन है, बहुत अच्छा लगा वीडियो जीजी। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है नायाब निशा के नाम से, लिखिन है बड़की जीजी बहुत बेहतरीन वीडियो, पार्ट 2 में मैं देखना चाहूंगी। तो बहिनी आ गए, एंजॉय करत जाओ, बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है पार्ट 2। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है राधिका बहिनी का, लिखिन है कौन कौन देख रहा है ओनली सिंगल, तो हार्ट वाली इमोजी दीन है। बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है संतोष कुमार भैया के नाम से आईडी है, लिखिन है बहुत अच्छा वीडियो, अच्छा लग रहा है, मैं संतोष कुमार बोल रहा हूँ। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद संतोष कुमार भैया। नेक्स्ट कमेंट है, आईडी है फायर ब्रेड नाम से, लिखिन है और आपने गाना नहीं गाया था। बहिनी काल्हि वाली वीडियो में हम गाना गायन है, आजो वाली वीडियो में गाना गायन है, तो आप सुनत जाओ ध्यान से। तो बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है मोहद इरफान भैया का, लिखिन है पार्ट 2 जीजी वीडियो भेजो। तो आज भेज दीना भैया इरफान भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। नेक्स्ट कमेंट है अर्पित कश्यप नाम से, लिखिन है जीजी कुंभ मेला का वीडियो डालिए प्लीज प्लीज प्लीज। हाँ भैया देखा जाई, अगर समय मिली तो कुंभ मेला का वीडियो बन जाई। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। नेक्स्ट कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है शादी टूटने वाले पे वीडियो बनाओ, 21-22 साल पे पुरानी शादियाँ टूटने का कारण क्या हो रहा है। तो बहिनी कारण बताए तो हम वीडियो जरूर बनाउब, का कारणो तो आप बताइ दियो। तो बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है हमारी शबनम बानो बहिनी का, लिखिन है वेरी नाइस दीदी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो शबनम बानो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है शिल्पी राजन बहिनी का, लिखिन है कि आपकी सभी वीडियो सुपर से ऊपर होती हैं दीदी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है very nice thanks part 2, heart वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है सानवी की दुनिया के नाम से, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, लिखिन है कि पूरी फैमिली देखती है इनकी वीडियो, तो लिखिन है कि नाइस वीडियो, अयोध्या से हैं बहिनी, आपका बहुत बहुत पूरी फैमिली का दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है फिर से कुमारी पूजा कुमारी बहिनी का, लिखिन है पार्ट 2। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है सविता तिवारी बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, हंसे वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है रंजना नाम से आईडी है, लिखिन है आगे दिखाओ। तो बहिनी आ गया वीडियो आगे का, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है विराट कोहली के नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दीन है भैया, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। नेक्स्ट है आराधना यादव बहिनी का, लिखिन है पार्ट 2, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है ममता तिवारी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है चलो नया गाना सुनने को मिला। हाँ बहिनी ये तो बात सही कहे हो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है शबनम बानो बहिनी का, फिर से है, लिखिन है पार्ट 2। तो आ गया है पार्ट 2, एंजॉय करो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है, लिखिन है वेट देखना है, वेट देखना है सहेली शादी के लिए मानेगी या नहीं। तो बहिनी आप देखो, और नाम बहिनी का समझ में नहीं आ रहा, सारी लेसन, सारी लेसन के नाम से आईडी है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है अर्चना निगम के नाम से आईडी है, लिखिन है पार्ट 2। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है मटका मूरख ही बनी रहती हैं और अपने पैर पर कुल्हाड़ी मारती हैं। ई तो सही बात कहे बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है अजय कुमार के नाम से आईडी है भैया की, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो जीजी, सुपर हार्ट वाली इमोजी दीन है। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है नेहा यादव बहिनी का, लिखिन है पार्ट 2। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है शिल्पी वर्मा बहिनी का, लिखिन है पार्ट 2। तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। नेक्स्ट कमेंट है अक्ष मौर्य भैया का, लिखिन है कि पार्ट 2। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है अल्ताफ आलम भैया का, लिखिन है पार्ट 2। तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। तो यही के साथ बहिनी होरी सारे कमेंट समाप्त होती हैं। तो बहिनी होरी अभी पार्ट तीसरा भी आने वाला है कल, बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है, तो आप लोग जरूर कमेंट में पार्ट 3 लिखत जाओ। अब बहुत इंटरेस्टिंग है, आगे पता चली कि हम कैसे जौन है घर वालन के बताई थे, का बताई थे, का नहीं बताई थे, बताई कि ना बताई, अगर बताई थे तो आगे का होए वाला है। तो बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है। तो बहिनी होरी आप पार्ट 3 कमेंट करत जाओ। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाए आप लोग, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। और जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक हमारे चैनल पर जुड़त हुए, लोग देखत हुए, तो इस चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें, दिव्या आरबीएल नाम है। और लाइक कर दीन करें, वीडियो देखत देखत आप लोग लाइक नहीं करत हो, सारे लोग लाइक कर दिया करो। और प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन राय भी जरूर लिखा करो, ताकि ऐसे हमका बहुत मोटिवेशन मिलत है। तो यही के साथ बहनी भैया होरे सारे लोग दिया जाओ इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।